अरे बहिनी, एतनी नीक पतोह बा, एतनी नीक पतोह बा कि ओतनी नीक तो पूरे गौंवा में केहू का ना होए। हाँ माई, सही कहत है, एतनी नीक भौजाई देख के आवत है, ओतनी नीक भौजाई तो गौंवा भर में केहू क हइये ना है। अरे बहिनी, केतना नीक वकई मुँहा रहा, जैसे एकदम लक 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 लाइट चमकत रहा। अरे माई, जौने दिन भौजी अइहैं अपने घरे, अड़ोसी पड़ोसी सब जरी बुतइहैं। और का रे बहिनी, ऐसन पतोह हम हेरते रहन है। अरे हे ललका दीदी, ये बड़की दीदी कहाँ से आवती है? अरे हाँ, कहूँ से त लौटी है माई बिटिया, कहूँ बरदेखाई बरदेखाई करे गई रही का? अरे का हो बड़की दीदी, कहाँ से लौटी है? अरे बहिनी, गए रहन पतोह देखे। पतोह? हाँ, तब्बे तब बड़की जीजी, तब्बे सब जनी सज बज के गई रही। तब हो बड़की जीजी, पसंद आइगे पतोहिया? अरे बहिनी, अरे ललका बहिनी, का कही, एतनी नीक पतोह देख के आए है, एतनी नीक कि ओतनी नीक त पूरे पोस्टवा में न होए कौनो मेहरारू, पूरे गौंवा में न होए। अरे बहिनी, गौंवा ना, पूरे जिलवा भरे में न होए। जिलवा का बात करत हई बहिनी, पूरे स्टेटवा में न होए वस मेहरारू, जानिउ। अरे मोरी मैया, इंदर के परी देख के आए है का जीजी? अरे बहिनी, इंदर के परी के परी बायू, जानिउ। अच्छा, अरे दखिनहा चाची का बताई, एतना नीक नीक आइटम बनावत है, एतना नीक नीक आइटम बनावत है कि का कही। पनीरी के सब्जी बनाए रही, एतनी नीक, एतनी टेस्टी, एतनी टेस्टी, खाए के बदिया हमार इहे मन कहत रहा हथवा ही चाट ली आपन। अरे मोरी बहिनी, बड़ी गुनी पतोह देख के आए है। अरे बहिनी, गुन सहूर के त बात ही ना करा, कवन गुन नाई न वकरे। सिलाई, कढ़ाई, बुनाई, अंटिंग, पेंटिंग, झालर बनावे जाने, बियना बनावे जाने, पंखा बनावे जाने, काहू नाय बनावे जानत ही बहिनी, सर्व गुण संपन्न बाय एकदम। अरे जीजी, चाहबै करी, बड़ी भली पतोह पाई गई जीजी। अरे का बताई बहिनी, एतनी नीक पतोह बा कि वकरे अउते हमार घरा स्वर्ग होई जाए। होइन का चाही जीजी। अरे बहिनी, कहत हई तुहसे 12 किसिम का खाली नाश्ता बनाई के देहे रही, 12 किसिम का, वो खाली अलुइया का जानियो। अरे बहिनी, खात खात एकदम समझइन में ना आवत रहा, केतना नीक नीक कुल बनाए रही, एतना टेस्टी। हे ललका दखिनहा बहिनी जानियो, हमार पतोहिया आई जाए ना, हम तब और खाए खाए एकदम तंदुरुस्ती होई जाब। हाँ जीजी, सही कहती है, सही में बड़ी नीक पतोह पावती है। अरे हे माई हे, सुंदरता के बारे में तो कुछ कहबे नाई किहे तैं। केतनी सुंदर यह है, केतनी नीक यह है, केतनी लंबी चौड़ी यह है, तनी इहो बताए दे इनके सबका। जानिउ ललका दखिनहा बहिनी, गुने ढंगे में जवन बा तवन हइये बा एकदम पास बहिनी, और देखाइयो में बड़ी नीक बा। हाँ बहिनी, लंबी चौड़ी पुरहरी बा, एकदम लंबी लंबी टेंगरी, लंबा लंबा बार, गोरहर गोरहर गाल। अरे बहिनी, लाल लाल ओंठ, अब अँखिया तो जैसे बहिनी संतरा का फाँकी। अरे मोरी मैया, का कही बहिनी, एतनी नीक पतोह हम देख के आवत हई, हमार तो गोड़वई नाय भुइयां परत बा। हाँ जीजी, सही उलरत चलती है जैसे। भक तू दखिनहा बहिनी, तुहू मजाक करई लागत ही। और का अम्मा, सही तो हइये बाटे, खुशी के मारा फुरे हमरे सब उलरत हई। आखिर एतनी नीक भौजाई पावत हई तो काहे ना खुश होई भा। चला ठीक बा जीजी, बढ़िया भा, एतना बढ़िया पतोह पावती है। हमरे सब टोला पड़ोस में हई, हमरे सबके कुछ भला होई जाए। हाँ जीजी, हारे गारे हमरे सब आउब, हमरे सब कुछ नीक नीक बना बनावा खाए के मिले। हाँ हाँ, काहे नाय बहिनी, जरूर। अरे हे माई, मिठाइया खवाए देख चाची वाची का। अरे ललका दखिनहा बहिनी, हना लिया रसगुल्ला खाई लिया। हाँ, हमरे दुल्हनिया के देखे गए रहन है तो ओकर माई दिहिन ही, कहिन लइ जा अपने गाँव में बाँटि दिहु। अरे वाह जीजी, मजा आइ गए, रसगुल्लवो खवाई दिहु, जान लिया फुरे तोहार पतोहिया बड़ी नीक बा। ले दखिनही, ले तहूँ ले। अच्छा बहिनी, चली अब हम गउँवा भरे में वही हमका मिठाइयो बाँटे के बाय। हाँ हाँ जीजी, जा जा बाँटि दिया। हमरे सब जात है जीजी, दुई मीठी हरियरा वरियरा लावे, जाई लाई आई, नाई संझा होई जाए। हाँ हाँ, जा बहिनी जा। गंगाराम क माई, ए गंगाराम क माई। अरे का बा जीजी, आज बड़े दिन के बाद हमरे दुआरे देखानी। अरे बहिनी का करी, जब कौनो काम लागत तब आई थी, बिना काम का का सबके घरे घरे घूमी। वैसे देखत हूँ हमार बुढ़िया हमका बदनाम किहे बा कि सबके घरे घरे घूमत ही। अरे जीजी, बुढ़ियावन का तो उहे आदत ही हो। अच्छा हना बहिनी, लिया मुँह मीठा करा। अरे जीजी, ई कौने खुशी में रसगुल्ला बाँटती है? ये गंगाराम का माई, गए रहन पतोह देखे, बहुत नीक पतोह देख के आए है, एकदम नंबर एक के। अरे लावा जीजी, तब तो लावा खवावा रसगुल्ला यही खुशी में। हाँ हाँ, लिया बहिनी, एक ठू अपने ताई लिया, एक ठू अपने मर्दुक ताई ले लिया। जानत यहाँ बहिनी, बहुत नीक पतोह पाए है, एकदम गाँव में वस केहू पतोह होबे ना करी है। हाँ, चला बढ़िया बा जिज्जी, कम से कम गउँवा ऊपर तोहार पतोह तो रहे। अच्छा चली बहिनी, चली, अबहीं बहुत जने खिया बाँटे के बा, चली बाँटि दी सबके खिया। हाँ हाँ, जा जिज्जी जा। हग्गन क माई, ए हग्गन क माई, अरे कहाँ हयू बहिनी, तिनची दुआरिया निकरा। अरे का हुआ हो जिज्जी, कैसा रसगुल्ला वसगुल्ला लइके टहरतिया है? अरे हग्गन क माई, का बताई बहिनी, गई रहन अपनी ताई पतोह देखे, पतोह फिक्स होइ गए, बहुत नीक पतोह पाए है बहिनी। हाँ, वही खुशी में मिठाई बाँटत है। चला बढ़िया बा जिज्जी, तब तो आजो मिठाई खाए के मिली और बियाहो के दिना मिठाई खाए के मिले। हाँ हाँ बहिनी, काहे ना खाए के मिले। जानत हया बहिनी, यतनी नीक पतोह देख के आए है अपनी ताई, यतनी नीक पतोह कि वतनी नीक पतोह गउँवा भर मा केहू न होई है। अच्छा, चला जिज्जी सही बाटे, ऐसे चाहबे करी। का रे हग्गनवा क माई, ई बताओ, यतना जोर जाड़ होत बा, आ तैं कट्टी वाला ब्लाउज पहिरे है? अरे का बताई जिज्जी, ई बिलौजा वही अरगनी अब टांग देहे रहन, और मुसवा उठाए लइ गा रहा। आज जाके वही बिलिया में मिला, निकारन त देखेन बइहे नाई रही। आ नई सड़िया बा, काव करी, हम कहन लावा पहिर डराई 4-6 महीना। अब बस स्वेटरवा पहिर लियब जिज्जी त ढाँकि जाए। ई तब घाम भरा है त हम कहन लावा निकार दी स्वेटरवा। अच्छा, ई बात बा। चला ठीक बा बहिनी, जाई अब हम जाई और जने खिया बाँटे के बा बहिनी, अबहीं आधो काम नाई बाँटे है। नहीं नहीं, जा जिज्जी जा, बाँटि दे। घिर्राऊ क माई, ए घिर्राऊ क माई। अरे के आ बहिनी? अरे बूढ़ा, तनी बहरवा निकलबू तबे तो पता चले के हुआ के ना। का वा हो मोटका दुलहिन? अरे अम्मा, आज पतोह देख के आए है अपनी ताई। हाँ, बड़ी नीक पतोह पाए गयन। लिया मुँह मीठा करा। फुरै रे दुलहिनिया, लाओ फिर खवाओ रसगुल्ला। हे माई हे, बूढ़ा माई का दुई ठू दे दे, दुई ठू। हाँ, बूढ़ा माई ज्यादा खुशी है। हाँ अम्मा, लिया तू दुई ठू लिया। अच्छा हे बहिनी, तैं चल चूल्हा उल्हा बारो, अब हम तबले गउँवा भरे में रसगुल्ला बाँट के आवत है। ठीक बा माई। लिया भैया बहिनी, आपो सब जने रसगुल्ला खाए लिया। हाँ, पतोह देख के आए है अपनी ताई, बहुत नीक पतोह पाए है, है जान लिया। खुशी के मारा भैया एकदम जियरा कब्जा में ना आई ना। हे ललका जिज्जी, हे हो देखा बड़की जिज्जी के। हाँ दखिनहा बहिनी, आवा चली देखी तो का करत है बड़की जिज्जी। अरे ललका जिज्जी, अब तो इनके बेटउआ के बियाहवा होइगा, पतोहिया आवे लाग। आवा चली हाल चाल ले आवा जाए तिनची। हाँ हाँ दखिनाही, बियाहवा पहिले बहुत बखान करत रहिन, आवा चली हाल चाल ले आवा जाए। अरे कैसे हो बड़की जिज्जी, काहे मुँहा लटकाए के बैठी है? हाँ जिज्जी, अब तो तोहरे बेटउआ के बियाहवा होइगा, तोहर निकुई पतोहिया आए गए, अब तो तुमका और ज्यादा खुश रहे के चाही। अरे मोरी बहिनी, अरे मोरी बहिनी, जिन पूछा, अरे जिन कहा नवकी पतोहिया के बारे में बहिनी, कुछ ना कहा। अरे का भवा जिज्जी, अरे का भवा जिज्जी, बियाहवा के पहिलवा तो बहुत बखान करती रही, कहत रही बहुत नीक बे हमार पतोहिया, का भा? अरे बहिनी, अरे बहिनी, बियाहवा के पहिलवा देखाती रही बड़ी नीक बा। अउते भर मा त कुल कला देखाई दीस बहिनी। जब से हमरे घरे आए बा बहिनी, हमरे घर का शांति भंग होई गई। हाँ? अरे त जिज्जी का करे तू हियाँ आइके बैठी है यही ठंडिया मा, कुछ पहिरे ओढ़े ना है? अरे बहिनी काव करी, घरा रहकुतिन ना हुआ तो करे भतार काटी के मारा। वही के मारा बहिनी चार ठो छगड़ी खरीद लिहन। अब ये छगड़ी लइके दिन भर बहिरन बहिरे रही थी जानियो। ओ ही रे मोरी मई, जा बड़की जिज्जी एतना बखान त करत ही रही, बड़ी नीकी बा पतोहिया, बहुत करतबी बा। अरे बहिनी करतबी ना सरतबी बा, मारे बा जब से आए बा अघुआए देहे बा और काव कही तुहसे। कैसे हमरे ऊपर बीतत बा बहिनी, कि तब हम जानत हई कि तब हमार करेजवा जानत बा। अरे त जिज्जी कवन दिक्कत बिया? खाना वाना बनौती हुए, कपड़ा लत्ता तोहार छाटती हुए, और हाथों गोड़ मीजती हुए संझा सबेरे, तुहे कवन परेशानी बाय? अरे भक्तू ललका बहिनी, खाना उ बनाए भतार काटी, खाना दूनो जूरी हमही बनाई थी। अब और तो और ललका दखिनहा बहिनी, अब का तोरे सब जनी से बताई, हमरे कहतउ सरम लागत बिया। अरे नाही जिज्जी, शरमा ना, का हमरे सब पराई ना होई, जान ले अपने होई। हाँ, बताई दिया जिज्जी, बताई दिया। अरे का कही दखिनहा बहिनी, आपन कपड़वा उ हमहिन से छटवावत है। हाँ? ओ ही रे मोरी मैया, ई कवन पतोह लइ आयु बड़की जिज्जी? अरे बहिनी का बताई, हम बहुत पछतात हई। बियाहे के पहिले एतना बखान कई दिहन गाँव भर में कि हम केहू के घरे मुँह नाहीं देखावे लायक रहि गेनी है, जान लिया। अच्छा बड़की जिज्जी, तोहार बिटिया नाहीं देखाती नहीं सही, अपने घरे चली गई का? अरे नाही बहिनी, अबहीं त नाहीं गई है, मुला जल्दी वनहू क बिदाई कई देबे। उ भतार काटी रहइन न दे त काव राखब अपन बिटिया का। कहाँ है जिज्जी? ढेर दिन होइगा भेंट नाहीं भई बा, तिनची भेंट कई ली थी, हाल चाल ले ली थी हमरे सब। जा देखा बहिनी, वही घर कहूँ हई है। देखी ललका जिज्जी, कैसे बड़ी बड़ी हाँकती रही ही। अब असलियत अब सामने आई। अरे चला बहिनी, इनके बिटियो को कुछ रंग लाई लिया जाए। हाँ हाँ, चला ललका जिज्जी, चला। अरे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी के बिटियावा का होइगा? ई तो जैसे 4-6 दिन से खाना ही ना पाए हुए। हाँ रे दखिनाही, देखत है केस हबर हबर सगवा खाती बे। अरे हे बहिनी, खाना वाना नाई खाए है का? एकदम हबर हबर सगवा खाती है। अरे दखिनहा चाची, अरे दखिनहा चाची हो, खाना नसीब होए तब्बे खाबे। अरे बहिनी, काहे मजाक करती है? नई नई भौजाई आए बा एतनी स्टैंडर्ड दुनियावा ऊपर। अब तो नीक नीक बना बना देती नहीं होए बढ़िया छौंकी छौंकी। अब तो खाती नहीं होए बुआ घाया घाया। जा ललका भौजी, काहे बोली बोलती है? अरे बहिनी, हम बोली बोले वाली कवन बात बा हो? आखिर तोहार नौकी भौजी आई नाई है, बना बना देती नहीं होए है नीक नीक, खाती नहीं होबू। अरे काकी, काव कही, मुँह ना खोलवावा, बस इहे जान लिया। जब से आए हैं एकदम मारे यहाँ नरक कई देहे हैं, एकदम मत्ती मचाए देहे हैं। न हमरे बाबू के रहा कुति बा, न हमरे माई के रहा कुति बा, न हमार रहा कुति बा। एकदम घरा छीछा लेदर होई गवा करे औते। हाँ? अरे काकी, काव कही, हमरे भैया के जितनी कमाई है बा, कुल भतार काटी बटुअर बटुअर धई लिया थे, एक्को पैसा नाई दियत हमरे माई का। अरे और तब और काव कही काकी, सब्जी तक नाई लावे दियत। आधा किलो आलू जो कहा ले आवे हमार भैया तो करे डर के मारा आलू नाई लेके आवते। अरे मोरी बहिन, लेकिन बहिनी, करतबी बहुत ही रही, तोहार माई कहती रही ही, टहलिया वहलिया करती नहीं होए। अरे काव कही काकी, जतने कहा वतने बुराई होए जानियो, लेकिन वका एतनी खराब आदत बे, एतनी खराब आदत बे, सबेरे 10 बजे के पहिले सोई के उठती नाय। संझा सबेरे दुपहरे एक बर्तन नाय छू सकत कि बर्तन छुई लिए। हमहिन कुल मांजी थी, हमहिन मांजी, हमहिन झाड़ू लगाई, हमहिन पोछा मारी। और एक महीना होई गवा का आए, मुला जब कहा कहियो चूल्ही के लगे गए हुए, जब खाना बनी जाए तो उठ जाए, उठ के जाए के परस के खाई ले। ओकरे बाद दिन भर बेडे परी रहे, दिन भर वह मोबाइल चलाए। हाँ, अरे बहिनी, सगवा खोटी भए, लइके चलू, चल धोए हुए काटू, चल बनाई खाना वाना। देखत हई काकी, हमार माई चूल्हा ना बारत, हमरे घरे चूल्ही नाई बरत, हमार माई दोनों जून खाना बनावत है। जा बड़की जिज्जी, जैसे तू कहत रही दुनिया ऊपर पतोह लाउब, फुरे वैसे दुनिया ऊपर पतोह लाई आयु। हाँ जिज्जी, जैसे तोहार पतोह करती बा, वस त पूरे स्टेटवा के पतोह ना करती होइहैं, सही बतिया हुए। हाँ?